हाँ बोला सलोनी के अम्मा, का हाल चाल है? ठीक है ना? हमार तो ठीक है सलोनी के पापा, आपन बताओ, ठीक है हाल चाल? ठीक है, ठीक है, काम वाम चलत है ना? आय? हमार बढ़िया बाटे, तोहार ठीक कैसे है? दखिनाहा कैसे ही? ठीक ही है दखिनाहा? आय? अकलुआ कैसे बाटे? असरिया कुछ पड़ा बाटे बपवा का कि नाई? का चाहते हो? मने तू का चाहते हो? कलुआ होई जा अपने बापे घतन, वो राखे चार चार मेहरारू? आय? हे देखो गिरधारी, हमार बात सुनो। हसबैंड बोला, हसबैंड। सुना हमार हसबैंड जी, हमार बात तू सुनो। अगर दोबारा तुमसे ऐसन गलती भा जैसे वीरेंद्र कही क्या है ना, तो जान ही जायो, हमार ये सलोनी का मुंह जिंदगी में देखे का पैबो नाई। कैसन बात करती है हमारे दुलारी, हमार लाडली मेहरारू हमार। ऐसन गलती जब दोबारा हम करी ना, त मुंह भर माटी खाई। हाँ, नहीं तब हमहू के मरब जियब मालूम बाटे, जानियो। अच्छा। और हाँ, हमार ललका मेहरारू, तोहरे मुँह से हसबैंड नाव बड़ा नीक लागत है, तो हमें हसबैंड कहि के बोलाया, ठीक है? अच्छा, ठीक है सलोनी के पापा। भौजी, या ललका भौजी। तुहे का भई गा बहिनी, काहे रोवती है? धोखा, भौजी धोखा किया है, धोखा। तुहे का लागत है हमार भौजाई? तू नाई मिली है बड़की भौजी माँ, मिली रही, मिली रही। हमरे बार का सत्यानाश कई के रख दिया है। तोहरे लोगन का बरवा हमरे कितना मोट मोटी नाई है ना, यही की नाते तोहरे लोग हमें देखे अघाती रही देखे। तुहार बाल जा भाड़ मा जानियो, मने हमरे बड़की जीजी के बार देखो, तुमसे डबल टिबल बाटे, हमरे वन्हा देखे तो ना जा रहे। तुहे देख के जरी के हमें मिली का? तोहार बार उखाड़ के अपने मुड़े में चिपकाई लेबै का? नाही भौजी, नाही, फिर भी तू हमें देखे घाती रही। देखा, तबे तो नहीं रोके रही। भौजी हम बड़की संपुया दिहे रही, अगर रोके होती तो आज हम अपने बरवा से हथवा ना धोते आने। गद्दारी किहू भौजी, गद्दारी। का भा हो ललका, का भा? का चंपा कलिया का कहती है? अरे तोहर बहिनी, का करी, हम परेशान होई गा बाटेन। दुई नगिनिया अन्हरे जौन बिसेली आई ही, एनाकोंडा बन बन बैठी हमरे घर में, आ दुई ठो सपोलिया जौन तोहर बहिनिया ही, एन्हरे तब खतरनाक ही हाँ। अरे हमार बरवा झरी गा, हमही खतरनाक बाटेन। या भैया, भैया गिरधारी, अपने मेहरारू के समझाई ले, हमेशा बड़की भौजी वाली करती है, हमारी नहीं करती है। काहे हो ललका, ऐसन ना करा करव। मने हमरे बहिनिया के ठेस केतना पहुँचत होई, हाँ? मने समझे के चाही, तोहरे लोग भौजाई हो, महतारी बराबर हो, ना समझबू त के समझे जाई? आ देखती है, वीरेंद्रवा का कह के बैठा है। अरे समझे तो हमरा समझी थे, लेकिन अनही लोग, ला भौजी, ला भौजी, का हुआ भौजी, बार बाढ़े वाला भौजी, बार मोटाए वाला भौजी, बस बड़की भौजी के हाथे अपन शैम्पू छोड़ के लइके भागी, मुड़ धोवे लागी। अरे एक बेरी देखे के रहा तोहार बड़की भौजी कहे का चाहती हैं, सुने का चाहती हैं और रोवत काहे हैं, लेकिन ई नाही, खाली अपन फायदा सोचती हैं अपन। अजय अपन फायदा सोचती है ना, वो नहीं गिरत बाटे गीली माटी में, हमारी का जाती है। हाँ, झूरी माटी में गिरा तो झार वारी का अलग हो जाओ, आ गीली माटी में गिरबू तो जानत है खेप भर माटी देहि में चिबिक जाई, चिबिक। I hate you, I hate you भैया भौजी, I hate you. तोहरे लोगन के ना हम माफ नहीं करब। ए गिरधारी भैया, हमहू इनका लोगन के साथ हदी थवा नगिनियन के घर से बैलावे करते, लेकिन इनका लोग हमें ना मोहाती। का नी कहिया इनका लोग हमें आपन समझी हैं, जाइत है हम कट्टी। हाँ? अरे हाँ भौजाई, हमार पीछा किहो ना, हमरे पीछे आयो ना, हमार भौजाई हमरे पीछे आयो ना। हाँ नहीं तो। क्या कहती है कि तोहरे पीछे हम जाबे? क्या कहती बाटे? ना आइबे तोहरे पीछे, सपना देखा। नहीं, नहीं हो सलोनी के अम्मा, जाए के देखा, जाए के देखा कहाँ जाती बाटे, कहूँ आत्महत्या वत्या ना करे चली जा, सुसाइड ना कइ लिया बारे के नाते। तोहार बहिनी ना सुसाइड ना करी है, हाँ, हमन के जान जरूर ले ली है। ऐसा कचुआवत कचुआवत हमरे जरूर सुसाइड करे बा मजबूर होई जाबे, जाने। ऐसा नहीं बोले के चाही सलोनी के अम्मा, जाए के एक बेरी देखा कि उ कहाँ जाती बाटी। ठीक है, तना जा कहते हो ना, तो जाती है, लेकिन हाँ, एक बात कान खोल के सुन लियो, तोहारी बहिनी ना बहुत मन बड़ी है। हाँ, अगर मुँह से हमरे अंट संट निकल जाई तो बादी हमें दोष न दिहाओ। हम का कहे बाटेन, भौजाई हो महतारी बराबर हो, अगर डांटियो दियबू त कवन बड़ी बात होई गए? हम नाई अंट संट बोले तुहे मना करी थी है जानी। अरे तू नहीं बोलत है तू, आ तुहे लागत है कि तोहार बहिनियो नहीं बोली है? सती सावित्री समझे हो का? नहीं, सुन पनखा हुआ तोहार बहिन। जा ये हमार ललका मेहरारू, अगर हमार बहिनिया सुन पनखा हुआ ना, त तू रानी मंदोदरी हुआ। का सुनी हो, का सुनी? ये सुनन कि तू बौराई गया बहिन के चक्कर में। जाना, जाई थी तोहरे बहिन के पीछे। देखी थी तोहर बहिन कौन गुल खिलावे जाती बाटी। बहुत ही आवत है, रखा फोन। हाँ, नहीं तो। अरे, अरे, गुस्साओ ना, गुस्साओ ना। बस, दोबारा हमरे लगे फोन लगाए अब Hello, hello. ला, हियाँ किनारे हेलो, हेलो। बोला भी नहीं अब, हियाँ किनारे पड़ा रहा। हाँ, नहीं तो हमेशा न अपने बहिन का गलती धरिया, न अपने भाई गलती धरिया। हर वक्त भौजाइन का गलती रहती बाटे, मेहरारू लोगन का गलती रहती बाटे। मेहरारू लोगन के देही में ना कांटा लागी बाटे, चुभी जात है भाई बहिन के देही में। अरे, अरे, अइसन बात ही नाहीं है, सुन तलिया हमार बतिया है जुल्फा। खबरदारी जो हमें जुल्फा हा कहो, खबरदारी, हम अपन जुल्फी उल्फी काट वाट लिया भाई, जानी जाए। अरे नाही, नाही, बड़ी क्यूट लागत है, क्यूट। काटियो ना जुल्फी, नाही नीक नाही लगो। नीक लागी चाहे ना लागी, तोसे मतलब नाही बाटे, बोले ना हमसे। हेलो, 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 हेलो। आगी लागे जाए बहिनी लोग, भैया लोग। बहिन वाली करा त मेहरारू नाराज, मेहरारू वाली करा त बहिन नाराज। जाए त जाए भाई, कहाँ जाए? इस घर के लोग, इस घर के लोग एक नंबर के राक्षस हैं, राक्षस। हाँ, राक्षस तो हइये हैं रे दीदी, राक्षस ही हम, महाराक्षस ही हैं। इतना बड़ा राक्षस ही तो आज से पहले हम कहूँ नहीं देखे रहेन। ई मनई नाई हो, शैतान हो, शैतान। मने ठंड ठंड पानी से नहुआई दीन हम। अब ऐसा नहीं लागत है जैसे हमरे मर्द के लुकुआई दीन है, कहूँ लुकुआई। यारे ती है, साँझ सबेर हो जाती है, हमारे मनसेधू हमें मिलती नाई है। जैसे ही लागत है, उन्हें किडनैप कैली ही नहीं है। और तो और छोटी इस घर की बेटियों को हमसे ज्यादा इज्जत मिल रही है। वो जो है चंपा कली, उसको वो बुढ़िया जो है बुढ़िया अपना हार दे दी, वो भी पुश्तैनी हार, वो तो बहुओं का होता है ना। भतारी काटा नहीं तो तुम्हारे के पीछे बौरानी है, ये मर्द मिलते ना है हमारी, हैं? भतारे ना रही है तो तहार हार ही रही का, का करी? क्या करेगा क्या? तुम्हारा वो मनसेधू जो है ना, वो पड़ा होगा उसी गुड़िया के चक्कर में। तुम्हें क्या लगता है वो भोला भाला सीधा साधा है? नहीं, पहले दखिनहिया, अब वो गुड़ियावा। मुझे तो लगता है उसी से शादी वो फिर से करेगा। हम लोगों से शादी उसने की, लेकिन मजबूरी में आकर, और वो गुड़ियावा को तहे दिल से मोहब्बत करता है। हाँ? खबरदार, ये आगे कुछ बोले ना, नहीं तहार जबान खींच के तारे हाथ में धई देबा, जानी जाया। मेरा जुबान क्या खींचेगी, तू अपना खींच के रख ले। मैं तो सच्चाई बोल रही हूँ ना, तुझे तो पता है मैं सच्चाई बोलने से पीछे नहीं हटती। आगी लागे जाए तोरे सच्चाई पे जाने। आया ना भौजी, हमरे पीछे आया ना। तुसे हम बोलब नाई हमार भौजी, तुसे बोलब नाई, हाँ नहीं तो। अच्छा चंपा बहिनी, ओ चंपा बहिनी, चंपा बहिनी, चुप भतारी काटिन। बहिनी तो हम बोलब ना, बहिनी शब्द तोह लोगन के मुँह से जहरीला लागत है, जहरीला। हाँ नहीं तो हम बहिनी बोलती हैं, हमार भौजी बहिनी बोलती है तो हमें बड़ा नीक लागत है, लेकिन तोरे लोग बोलती हो ना तो हमें बड़ा बुरा लागत है। हमार भौजाई धोखा की है। अब तोहरे लोग का चाहती हो, गला काटे चाहती हो? इसकी बात तो बिल्कुल सही है, ये हम पहले क्यों नहीं सोचे रे छोटी? ए दीदी, देखो ओकर गटैया काट के हरवा लिए कोशिश न किए, नहीं जानत ना है घर के मनई में अब की जेल में डाल दी है। हाँ? तुझको तो पता ही है, शैतान जब मेरे अंदर आ जाता है ना, तो मैं किसी की नहीं सुनती। अगर शैतानी ना करूं, तो मैं जी नहीं पाऊंगी। शैतानी करे के चक्कर में पिछवाड़ा तोहरे बम्बू के मार परी। तब कह्या छोटकी काहे ना समझाए रहे पहिले। बहिनी लोग, भैया लोग, अपने दखिनहा भौजी की मदद करी थे कि नाई करी थी है? करी थे कि नाई? आप सब देखत हो ना, तब हमार भौजी हमरे संगरी धोखा की नाई की, की ना? अब का बताई हम, यह जेरा कहती है हम, ये हमारा दोनों नगिनियन का मार डारी, ये लगता मार डारी, लेकिन का करे, जेल में नाई जाए चाही थी, कुल वरियन से प्रॉब्लम, प्रॉब्लम। अब कुछ होई जा बहिनी लोग, भैया लोग, अब की बड़की भौजी को माफ नहीं करब, तब नहीं करब। हमार बड़की भौजी खाली हमें धोखा ना दी, हमार विश्वास भी तोड़ी है, विश्वासघात की हमरे संगरिया। माफी ना करब अब, चाहे जमीनिया फटे, चाहे आसमानवा छितराई जा। लागी, लागी, भौजाई के लागी हमार, हाय, हाय। हे भगवान, मन का जौन गटई माला रहे, तौन कौन चोर चोहारी छोड़ दिया, छोरी। हाँ, नहीं। छोटी, एक बार कह रही हूँ, मेरा साथ देगी या नहीं? नहीं दे भाई तुम्हारा साथ जाने। हाँ तो मत दे मेरा साथ। अब देख मैं करती क्या हूँ। ओ बड़ी नंद रानी, बड़ी नंद रानी, मेरी बात तो सुना। नाई सुने के बाटे रे नगिनिया तनहनी का बात। नाई सुने के बाटे, बस हमें जाई दे, जाई दे हमें। हमारी राह ना काटे करिया बिलार घतन, न तो जाने लई बा। रहाई दे रे दीदी, रहाई दे, नहीं ते अपने काल के अपने लगे बुलावत है। हमेशा उदमादी काहे करब लपटियान रहत है? तोका पिटाई करवाई पसंद बाटे का? हमेशा धोई जाती है कपड़ा घाता। अब चाहे कोई मेरी करे पिटाई, चाहे करे धुलाई, 6-7 लाख, 8 लाख, 9 लाख, क्या मामूली बात है? ई का करती हा? का करती हा? टेंशन मत लो, तुम्हें हम मारेंगे नहीं, बिल्कुल भी टेंशन मत लो, बस ये हार हमारा होना चाहिए। ए दीदी, रहाई दे, रहाई दे, नहीं जानती नहीं बाटे। लियो, तोहरे लोगन के नजर मा जौन हार हमार टिका बाटे नहीं, हमरे माई के हार हुए, लाल लाल डायमंड लाग बाटे डायमंडिया मा, जानी जाए, अगर हेरानी तो जानती हो, कूट दीहैं हमार अम्मा, तुहें कूट दीहैं। वैसे कूटी तो तू जाएगी ना, क्योंकि हार तेरे पास है, तो ये हार आज से मेरा हुआ और फंसेगी तू। कौन तुझ पर यकीन करेगा कि हार मैंने ही चुराया है? बाप रे बाप, दादा रे दादा, अउता हई ललकनी, अउता हई। ये दीदी, तोहका ही पीटे के बाटे त पीट ले, पीटी, हम त जाइत बाटे। ये चंपा बहिनी, हमें ना फंसायो, हम नाई हयन मिली एकरे संगहरी। और हाँ बहिनी, हम मोटका भौजी के बताई दियाबै तोहरी। अरे ता बड़कनी, हमें छोड़ दे, छोड़ दे हमें, नहीं ते अपने काल का बलावत है, काल का है, का चाहत है? भौजाई हमारी आइ जाएँ तोका धोवइ दिए, धोवइ का। तुम्हारी भौजाई मेरा कुछ नहीं बिगाड़ सकती। आज मैं भी देखूंगी कि तुम्हारी भौजाई कर क्या सकती है। और तुम चुपचाप ये हार मुझे दे दो, ये हार मुझे दे दे ठाकुर।